कटहरवा तूरे खाए लायक होइ जाए एक महीना मा। हाँ, अबहीं छोटुआर बाय थोरक ना, अबहीं काटे कौनो मतलब निकसे ना। अइसा है कि किंचा बड़ा होइ जाए तो एक दिन काटब, चार दिन सब्जी बनाउब, और अबहीं काट लेब तो कौनो मतलब का ना ना। अरे पिछली बार 2 कुंटल का यही जरिया म फरा रहा, खोद के निकरवान, खोद के। अबकी हम कटहर रखाए रहब। पिछली बार मंगवनिया आइ गए है अखैया भइ, अबकी कसम कटहरे के, एक कटहर केहू को न दियब हम, चाहे लाठी चली जाए, चाहे डंडा। पे दवाई छिड़कवाए हन, मेहनत किहे ही। तई रुका बाय के फूलबतिया, कटहरे के तो बातिन छोड़ा, एक ठी हम कोवा तक न दियब किसुली। भौजी नमस्ते। नमस्ते। का वहाँ कटहरो के बरबराती हो? आ कटहरे काहे के बरबराई थी हन? हमार कटहर आई रहन देखे। अच्छा, अच्छा। हाँ, फरा तो है भौजी ना, फरा है। अरे फरा भैया, सेवा भइ बाय तो फरा बाय। हाँ, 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 फरा है, फरा है। हम गन भौजी ना, तोरे भैया लगे बैठ जाए किंचा भाई, हाँ। बैठ जाओ तुम। हाँ, बैठ जाओ, बैठ जाओ। अरे राम हो। भौजी, हम एक ठो मतलबे से आए तोहरे लगे। कौन मतलब भैया? हम गन जाई भौजिन खिया मिले। अरे खिया भैया ना, अइसन ना रहे कि कौनो चीज आहे तो दी ना, और जब हुए तो पौवा। हाँ भौजी, यही तो हम विश्वास के साथे अउबे भन कि भौजी किया हो आहे और नाही करिहैं ना। भौजी हम कहा ना, वो तबीयत हमार खराबी है। तो दवाइया तो नाही न भैया। दवाई नाही चाही भौजी, वो डॉक्टर पहरियज बताए हैं। अच्छा, पहरियज बताए हैं तो भैया हमरे किया जनते है, ऐसा ही हरा साग कौनो नहीं ना। साग ना है भौजी, मतलब पहरियज में यस बताए हैं कि साग सकपैता ये सब ना खायो। हाँ। हाँ, हाँ। भैया, तो तुहें साग सब्जी पहरियज के यहाँ तो ऐसा है कि हमारे दलिया नहीं आई है भैया, दे दी तुहें दाल खाए का। दाल ना चाही भौजी। तो? हम कहन कि साग ये सब दाल वाल का ना कही नहीं, मैं कहन इनका सब ना खाया। मैं तलुआ भुनुआ चीज ज्यादा कही हैं खाए का। तो खाओ भैया। तो भौजी हम मुर्गा मछली तो खाई तो नहीं, तो हम सोचत रहन जाई भौजी के कटहर बाय। का कहे? अरे यही हम कहा था कि हम कहन चली देखी भौजी के कटहर बाय एक ठो। ए, एको शब्द और न बोले, बता देत ही। कटहर तो दिए बनाब की हम। अरे भौजी, ये एक ठो बनाए खाए लेतन तो थोड़ा जौन है बीमारी हमार ठीक आ जात है। हम एको कटहर न दियब, ठीक बा? ये जान ल्या। अब बहन कहा तो भौजी हमरे यहाँ से नाही ना होए। अरे तो नाही ना होए, जब कहत रहन तब कहत रहन। पिछली बार कटहर हमार बटाइन भरे के भवा हा। और सबसे पहिले तुहिन मांगे आवा रहे, तोहरे लच्छू तो लाग रही, और अब क्यों तुहिन मांगे आवा? कतई ना हो सकत, कटहर हम दे ना सकी। हाँ। अरे दे दे भौजी, एक कटहर हम बा। एक्को कटहर ना दियब। बाजार में आवत है, जाओ मोल खरीद लियो। तत्ता तत्ता बतिया लागे ना, "भौजी दे दियो, भौजी दे दियो।" तो भौजी कटहरवा ना मिले आए? नाही, कटहर हम ना दियब भैया। अरे भैया जय राम। जय राम भैया, जय राम। बैठो, बैठो बैठो। भैया। हाँ भौजी, बैठो। और भैया ठीक रहे? बढ़िया है भैया। और भौजी बढ़िया रहे? हाँ भैया, भले है। हाल चाल सब बढ़िया। और भैया का हाल चाल है, कहाँ? अरे ठीक है भाई, तो जनता है परदेस गा है। वो एकदम परदेस में रहा थी। अरे भैया, कमइहे ना तो चले कैसे? अच्छा, अरे भौजी, वो थोड़ा मतलब रहा ना, नहीं आवा रहे तो है लगे। अरे कवन मतलब बा भैया? वो भौजी, हमरे मलकिन ना कलिहा हुआ लखनऊ से आई हैं। अच्छा। वहीं रहा थी जब से नौकरिया पाई। अच्छा, तो खवावत पियावत होबो, हैं? अरे, खवावे पियावे तो बात जाए दो तो संझा के पास। भैया, हमें लगा पार्टी दियत है। हाँ, वो है तो नहीं, पार्टी तो देबे करबे, वही व्यवस्था में आवा रहे, बड़ा काम रहा तोहे लगे। हम कहन लाओ देखी भौजी के लगे है जुगाड़ मिल जाए। भैया कमात हुए यहाँ, कवन जुगाड़ हमरे लगे? तू भौजी ना पार्टिया में हम कोफ्ता बनवोगे हम। अच्छी बात है तो। तब तो और बढ़िया रहे, हाँ। खावा जाए भैया, खावा जाए। हाँ, बढ़िया। और वही तय आए नहीं। तो बहुत बढ़िया है। भौजी ना, अब का बताई कैसे कही, कहत नहीं बनता है। का जानी सार कटहर वाले मेहमान गया। अरे कहो भैया, दिल खोल के कहो, जौन हमरे लायक रहे सब हाजिर है। ज्यादा महंगा सामान ना आए भौजी, यही कटहर तोहार अबकी खूब फरा बा। टोना ना लगाओ भैया, बाकी फरा तो हइये बा। नहीं, टोना लगावे वाली बात नहीं भौजी, देखो बहुत फरा बा, ऊपरा से निचवल देखत हो या जरियल फरा बा। हाँ भैया, पिछली रात 2 कुंटल का फरा रहा जरिया में, खोद के निकलवाइन भौजी। यही माते भौजी 10 ठो कटहर दे दी। 10 ठो? अब पार्टी में जब कोफ्ता बने तो का एक कटहरे में होए? एक जने इधर कटहर के मंगवैया, एक जने इधर कटहर के मंगवैया। हमहिन के लिए खाए दोनों जने। अरे भौजी, इतना कटहरवा फरा बा, तुहे खा का करबे? तू रहबू तो फिर अगले साल फरे तो देबू। हे भाई, शांत रहो, तू 10 ठो मांगत, हम एक ठो मांगत हन, भौजी हमहिन के दिहे, 10 कटहर ना दिहे। हम एको जने के ना दिए। ओ हो हो हो। तनी कहाँ इनका दियती हन? नहीं भौजी, हमका दे दियो, बहुत जरूरी बा। अरे यार, 10 कटहर तू मांगे आवा हो, पूरा पेड़ उठा ले जाबो। काहे का दे दी? अरे भौजी, नौतवा हम तोहूँ देबे ना। सुनो नहीं, भौजी, तोरे असन नौता हमें जरूरत भौजी नहीं। सुनो, इनका 10 कटहर चाहिए, हमें एक का चाहिए, हमें तूरो, हम जाई लइके, हम चली बनवाई। भैया, हमें डॉक्टर बताए। ऐसा है, अबहीं नाही, 2-4-10 दिन में जब हम काटब ना, तो सनिया देबा, दोनों जने चला आयो। अच्छा भौजी। हाँ। हाँ भैया, चला आओ, 10 कटहर तुम ले जाओ और एक कटहर हम। नहीं भौजी, पार्टिया हमरे आ गया है। छीला वो, ओका तू ले ले हो, और जौन किचुलिया निकरे जने यका ले ली हैं, और अंदर के चीज हम ले लेबे। अच्छा, हमें लागत है भौजी जो नसिया निकरत मटकई वका ली है, अपन सबका कटहरवा दे। कटहरवा दे दी। कटहरवा नाही, जौन छिलकवा छोला जात है, ओका तुहें सबका दे दिया भाई। और जने अंदर किसुलिया किसुलिया ले ली हो। और उ झोथरावा जौन होत है, ओका हमें चाही। और जौन मोटकना निकसत, ओका तू ले लियो। तो भौजी, इतना फरा बा, इतना काव करबू, सड़ गए, बेकार होइ गए। हम चाहे जौन करी। सुनो यार, तू आए गड़बड़ा दियो, बा भौजी हमें एक कटहर काट के दिए जात रही। वो तो हमें दे देती भौजी। हम पहले आए नहीं यार। पहले तो आए हो का भा, लेकिन भौजी हमें जाना हमें कटाइन जात रही, मतलब हमें ताए कटाइन जात रही, जे ताए कटहर। भैया हाथ जोड़ी तो दू जने के, हमरे कटहर के तान लड़ मरी ना जाओ सब जने। जानते हो भौजी, आयु न तो हम तुम्हें दो तीन कोफ्ता फालतू सबसे दे दी। भैया। नहीं भौजी, ये तुम्हें फुसिलावत है, ये 10 कटहर चक्कर में है। हम एको जने के एको कटहर दिए ना, बता देती हम। ये एक ठू काट दे भौजी, हम जाई। हम एको ना काटब। एक जने 10 ठो, एक जने एक ठो, 11 कटहर बताओ, हमार तुरंत ही चला जाए। भौजी सुनो, जौन वहाँ बड़का ना है वही काट दियो, हम निकल जाई था, इनका रहाई दियो, बाजार से खरीद लिए। तुम बाजार से खरीद लिया। भौजी देखो, इतनी महंगाई मा। अब भौजी शायद कहियो कह दिए, "भैया हमार थोड़ा सा हेल्प कराए दियो," तो एको जने अरे भौजी, तो बुलाए देखो, हम आधी रात के आए। हाँ भौजी, भूसा हम ढोए दिए। अरे भौजी, कपड़ा लत्ता, झाड़ू पोछा तो है घर के हम कहिए। नहीं, हमें क्यों जरूरत ना ना, हमारे भगवान दू ठो हाथ दे हैं, गोड़ दे हैं, हम सब कइ ले, भूसा ढोए ले और टहलियो कइ ले। भौजी, एक ठो दे दियो कटहरवा। हम एको कटहर न दिए। भौजी, हमें 10 ठो दे दियो, हम जाई। यक्का कटहर ना मिले, बता रही थी हम। यार, अब हमें भौजी अब कटाइन जाती है, हमें ताए। भौजी दे दियो कटहरवा। ना आवा हो तो हमें कटहर मिल जात। तू ना आवा होते तो हमें मिल जाती यार। तू फाट परो कानी कहाँ से भौजी, हमें ताए कटाइन जात रही कटहर। अरे आ गए थे, नहीं देते, बाकी तोहरे आ जाए से नहीं देती हैं कटहर। तोहरा दो जने के बकता है, हमारा दिमाग पागल हो जाता है। भौजी हमें दिए जात रही, भौजी हमें दिए जात रही, भौजी हमें दिए जात रही, हम क्यों को ना दिए जात रहे? चला, होई गए कटहर, पाई गयो तू, हमहू चलो। न देबू भौजी? नाहीं दिए बना। अच्छा, गोड़वा तोहार कहाँ बा? हे भौजी, हाँ, हाँ, भौजी, या कटहर दे दे भौजी। एक ठो भौजी दे दे। हम कही थी ना, एको कटहर दिए बना, गोड़ हाथ हमार धरा ना को जने बताई थी। गर्ज लागत तो गोड़ हाथ धरी है। और नहीं तो नहीं। जान बहन के गोड़ धरे के कहा है। हाँ। इनका पकड़ के टंगरिया बहाई के ऐसे गिट्टी कटवा तोड़ के लेके भाग जावा जाता है। सुनो बताई, हमें लगे आइडिया है, चलो, ये ना का ध्यान बताई, हम जुगाड़, चलो, पी दे। हाँ, चलो ना, जाई दा। जान दे, बस दीदी ने राजी हो गए, बैठ समझ देंगे। हम फिर झगड़ा करेंगे। हाँ, हाँ, जा। तो भौजी कटहरो न मिले? तो आज इन्हें चपकी चपका बंद भए। तोरन जाति नहीं मिला हमें कटहर। तोहरे जाति नहीं। हमें तो भौजी काटे जाती, भौजी दूसरे हमें काटे। काहे के जात रहे? ए भैया, तू दोनों जने लड़ो ना, जाओ लड़ो कटो मरो अंतई। हमरे कटहरो के तरह नहीं, नहीं भूताबो परताबो तो तोहरे यही चलते नहीं। तोहरे चक्कर में नहीं मिला कटहर हमें। नहीं मिलता कटहर। जने जने बन के चला यहाँ कटहर मांगे। 10 कटहर चाही, उनका एक कटहर चाही। आ हम हियाँ रखावे बैठी हन। तो सब जने का बांटे बाजार में, उनका मलकिन बताओ, हुआँ ड्यूटी करती हैं, बाजार में नहीं खरीद सकते? ये भगवान, कहा थी, कौनो चीज कुछ हो जाता तो मंगने कमी नहीं रहता है। ये कटहर हम क्यों दिखाओ ना आखी। गिन लिए अपन कटहर, 2, 2 4, 2 6, 2 8, 2 10, 2 12, 14, 15, 16, अरे सवन कटहर बाय। जा भैया, भौजी हमें दाएं काट के कटहर दिए जात रही। अरे, तुम्हें कहाँ दे जात रही जब वो हमें नहीं पसीनी? अरे यार, ये कटहर ज्यादा होत है, 10 कटहर ज्यादा होत है। ये एक्के ठौरे हम मांगत रहे भौजी। 10 कटहर ज्यादा होती है, कहाँ ज्यादा होत है? अरे तो 10, जब ये कटहर ना दिए तैयार भई, तो 10 कटहर देती न, वो हमका दिए जाते हैं, तू पहुँची नहीं गयो का नहीं कहाँ से लप से। तू ना आवा होता तो हमें दे देती। अरे यार, 10 ठो ज्यादा होत है। तो हम बहुत वही कही था, हम तो भाई तुम्हें दे देती। अरे तो यार, ये कटहर देते कि हुआँ 10 कटहर दी हैं मैं। चलो, जौन करो, जौन करो। अच्छा भैया, सुनो, संझा पार्टी करे हो ना? हाँ, पार्टियाँ करे हैं। देखो, कोफ्ता बनवायो, तो थोड़ा सौगते बनवाए लिहो ना, और संझा को हम मोबाइल नौता। वैसे कहाँ जाबो इधरिया? अब जाए तन खेत सामान देख लियो, तुम यही कह जाओ निकर, तो घर नजदीक के आई है। भौजी के मैं कटहरा चला तू नहीं हो तो कोफ्ता बनवा दे रही। अच्छा, तू चलो, हम दिमाग लगाओगे, व्यवस्था हाँ? करके लेके हाँ, आओ। ठीक है, और ठीक। जिम्मेदारी रहे। ठीक है, ठीक है भैया, ठीक। अगली साल भौजी बगैर कहन दे दे रही चार कटहर, अब की एक कटहर मांगे गन, तब की नानी मर गई इनके। यस ना ठीक है, जब कटहर हमका ना दिहिन तो भौजी के कटहर ना खाए दियब, चाहे जौन होइ जाए। चलतहन हम भौजी कटहरे में कह दियब टटका, हम यही लागे चलतहन। चली गए हैं घरे, भाई ठीक रहे। अब ओझाई थोड़ बहुत हम जानबे करी थे, भाई लागे हम टटका कह देबे, ना नहीं खाए पाए, ना हम ही खाए पाए। मोय मोय वाले बाबा से अगली साल ओझाई सीखे ने, मंतरवा तो हमें पता ही बा। ये भौजी कटहर हम दी कई टटका। मोय मोय वाले बाबा हमका दे रहे लाल कपड़ा, कहीं ई जहाँ ओझाई कह देबो, मंतर बताए हैं। कौन मंतर रहा? हाँ, मंतरवा पढ़ दी और बांध दी हम ललकना कपड़वा, कई टटका। ईश्वर जाए दलिद्दिर आवे, चुप्पे से कटहर भौजी के खावे। अब निकल जाओ, अब निकल ली हियाँ से। अब होइ गया टटका, अब न हम खाब न भौजिन खाए पइहैं। जाई देखी कटहरवा, नहीं तो एन्ने समय लग कौनो भरोसा नहीं रहता है। मांगे तो उतारे कटहर। लाल कपड़ा? ई भूत कइगे का? ये नहीं, हैजा काटन का गुण आए, भगवती काटन का। कटहर मांगे आवा रहे, नहीं देहन निर्बसियन, तो कइगे भूत। हैजा पकड़ा इनका। बाजार से नहीं लाए खाए पौते, ये पत तर्राल टपकावत ही। भौजी के फरा चला मांग लाई, भौजी के फालतू बाटे, कटहर ना गए तो भूते कइगे, भगवती काटे, इनके मुँहे में किया पर जाए, खाए वाले स्वाद न जाने। अरे हम जानी सवादवा, खाली वह सब न जाने बस। मुला कौन सवाद जाना हो, भूते कइगे। कहूँ खाए ली मरि न जाई। अब यह का हमें देइन का परे, अब एका भूत कइ दीन, तो एका हम खाब थोड़ो। पता नहीं का हुई जाए खाए ली तो। वही कस निहादी है कि बउरहवा का भैंस बियान और गाँव भर दौरे दुहनी का, वही कस निहादी। हमरे कटहर फरा ना कि झउआ भा मंगवनिया पहुँच गए और नाय दियन तो भूते कइ गए। जब खाए लियो तुही सब जने, तोरे सबका पेट भर जाए, भौजी के पेट भरी गा। अब की जौन भा तौन भा, हम पिछली बार का जरिए से कटाए दिए पेड़वा, छुट्टी मिल जाए कटहरे से, बस खइहे नीक से।